यार, छोड़ दे यार। छोड़ दे यार, गंगा माई बुलावत है हमका। गंगा माई? हाँ। अरे यार बाबू, ना गंगा माई ना बोल। नहीं, गंगा माई बुलावत है हमका। पकड़ा बाबू, सही पकड़ा भैया, सही पकड़ा, टंगिया पकड़ा, टंगिया पकड़ा। हाँ, चलो। देखत है साँड़ सारे रोज के रोज चल लेत है पियरवे। दू ठी बेटवा हाँ सारे, वो सुनवइये न, या एका गाड़ गोड़ दी। साँड़ सारे रोज के रोज चल लेत है, अगर चरिन लेइहैं तो हम साल भर तेल कहाँ से खाब? और दू ठी बेटवा हाँ सारे सुनवइये न, घूमत होइहैं कतौ, क्रिकेट देखत होइहैं, क्रिकेट देखत, निपोरा देखत है। इनका सारे लौंडन का समझ में नहीं आवत है, इनका तो पेले के चाही नीक नीक। देखत है सारे जौनी किया है, हम मरे हैं एकदम गिराए कचर कुचर के बहाए देहे हैं। इतनी अच्छी पियरा फरी है, जौनी की पेले चला गया हाँ, गली कइ देहे हैं सारी। और हो भैया? और हो कमलेश? ठीक है भैया, जय राम भैया, जय राम। और ठीक है? हाँ भाईवा, सब ठीक है। हियाँ उबे तो। आवत ही। और ठीक है। का हाल है? बढ़िया है भैया। हाँ। आपन बतावा। ठीक है, ये देखत है इतनी अच्छी पियरा है, फरी है, और दू दू बेटवा है, वो सारे सुनबे नहीं करते, नहीं है, रूनत है, ये सड़वे जौन है, पेल देता है, सब चल लेता है। आखिर ई बतावा, हाँ। कुछ दान पुण्य करबे, उहै जाए भगवान खिया। हाँ, भले कहता, कवन दान पुण्य करी, ये पियरवा चरा ली। कहो कमलेश, कहाँ ई सज बज के एकदम जात हा अंगम तेल ओल लगाई के? जात ही माघ मेला नहाए, तो हाँ। कहती ही यहाँ परा रहा क्या? साँड़ ये मारा, पाप करा। हाँ। जाई हुआँ कम से कम नहा ले, पाप धुल जाए हमारे। ठीक है, जा भाई नहाए आवा, हम तो चला जाब तो सब साँड़वे चल लेइहैं। तोहका यहीं रहा क्या, कौनो दिन का साँड़ अइहैं और पहले ही यहीं जाबे मारी। और बदा होए तो एक बीता लड़कियन कफन देइहैं, नाटगीत कौआ खाए लेइहैं। अरे कम से कम दान पुण्य कर लिया, नहाए लिया, तब तो हाँ, भला दू दू ठे बेटवा तो हो रे। हैं? नहाई तो यार रोज घर। अरे हुआँ नहाए आवा जाए गंगा माई, संगम चलत हुआ तो यही लगते चला। एस कैसे चली यार, अब तू तो तैयार हो गया, चली हमहू घर तैयारी बना ली और हमहू चलब यार, अब सही कहत हा, हमहू चलब भाई नहाए। तो चली हम जाई फिर हम। नहीं यार, जा जी ना, चलो हमरे साथ में चले ना, बुढ़ापा आदमी यही भीड़ भड़क्का है, का जानी गाड़ी चढ़ पाई कि न चढ़ पाई, तू रहबे तब सहारा तो करबे। का जानी भाई तू जा कि हमहू के छोड़ नहीं यार, पक्का है, चलब की। तो का करी, चली फिर हम? नहीं यार, चला जिन। हाँ। हमहू बस चलत ही, खाली कुर्ता पहिरब और एक ठी धोती लेब, वहाँ नहाए के बदले के बस चला चलब। एक काम करा तू भाई, हाँ। जानता है, हमका तुहीं प्रतापगढ़ स्टेशन पे मिला। ठीक है, लेकिन लखत रहे, जाया जिन। वही ट्रेन से चला चले हुए। हाँ, हाँ? हम आवत ही बहुत जल्दी। जा फिर तैयार हो। अरे भाई, अब हुआँ प्रतापगढ़ पहुँचे में एक आध घंटा लागे, इंतजार के है, नहीं भाग गया। हम तोहका लखत रहब। हाँ, बिना हमरे आए जाया जिन, वहीं बैठे रहे प्लेटफार्म पे। चला ठीक है, बिना तोहका लेहे ना जाब हम। हाँ। हैं? हमका का लेहे? अरे बिना तोहका लियाए लेहे ना जाब हम। हाँ, एस बोला करा। अब इन्हें से गंगा माई तो है दिमाग को पगलवाए दे हैं। नहीं, गंगा माई पगलवाए ना ने। अच्छा, चलता ही हम वहीं मिले। हम चलता ही, हाँ। बहुत जल्दी तैयार हो। और प्रतापगढ़ मिलब हम जरूर। हाँ, प्रतापगढ़ में लखत रहे। हम लखत रहा तोहका। चली भैया, मैं ढेर दिन बाद सथुआ मिला हाँ, नहाए आई, नहीं हम जाइन न पाऊ नहाइन। चली देखी मामी को लिया ली साथे, बुढ़ापा है। कहत ही मामी? का बा? चला आवा चली नहाए आई। अरे ठंडी में के जाए नहाए? तू जा नहाए आवा, का हम कौनो पाप के ही बहुत नहानी है। अरे जा तू नहाए आवा। अरे जानती है मामी, हाँ। माघ मेला लाग है, ओहमा चला नहाए आवा। अब बहुत नहानी है, माघ मेला, आ तो कलब बात में हम रही है इलाहाबाद में। जाबू ना? नहीं, हम ना जाब। समझाए मानबू ना? नहीं, हम बहुत नहानी है, हम ना जाब, जा तू नहा जा, हम पाप ना के। गाड़ी तू नहा जा, ठंडी में हमका लखे हमारे क्या? तू जा नहा जा, हम ना जाब, मारे ना जाब। अरे मरबू ना, चलबू तो। तू जा भगवती गाड़ू भाई, अगर भाग यहाँ से, भाग जा, हम नहा ले ना जाबू, जा। हाँ, नहीं, तू जा, मारा जाए कि हम ना मारा जाब। हम घर ही आराम, आराम करब। खाना पीना बनाए के धरे ही, सबका घूमे से छुट्टी न मिले। इनही के समय से आई खाए लेई, हमहू मान धोए छुट्टी पाई। इनके सबसे आदत खराब ही है, सब जने का, कुल घरों का। इनका दझरू के नाती हरे का आइ जाए या तो बताई हम। का बा भौजी, का बन बना दिया है? कमाए के लौटि आया? कमाए के ना कहते चला दे। का भका चौंकत गया? का देई? अरे खनवा। अच्छा, अबहीं जून भा खाए के? अरे खा के गए रहे खेते। खेते गए रहे। आ गेहूं देखत गया कोई, हम कहे जाए देख जाए, सींचे लाए भाव, सींच ऊंच के खाद वाद मार दीन जाए। अब बाबू तो खेतवा ग बाटेन। बाबू तो हमका खेते नाहीं देखाने। का जनी, गएन तो खेतवा, कहेन कि सरसों सारा चर डावत हाँ, साँड़ गा हाँ रून्हे बान्हे। हमका ना पता है भैया, भैया कहाँ गए? का जनी, तोहका रखावत है तोहरे भैया का? अरे भैया रहत हैं घर में तो बता के ना गए कहाँ गया है। हाँ, बड़ा लायक हा तू और तोहरे भैया, दोनों जने बताइ के जात है, जहाँ जात हा सबेरे से उतर जात हा संझा कई। लायक ना होते लिपस्टिक लगा के ना करतू, ठीक है ना? काहे से तुहिन कमाए के देता है यहाँ लिपस्टिक? तू हमरे फालतू ना बोला कर, बताए देता ही। हम ना देते, भैया देता हमारे। तो हमारे आदमी है, न देइहैं, का तू देबे का? तू देबे का? जब दे लाए उहे ना करबू, का हम देबे? तो खरीद के ले आई, दे दे का दर्जन, लगाई हमहू। जी। हाँ। चलो देबू। काहे चौंकत गया? फिर आदत खराब यह है। अरे पूरा सुन लेबू खानवा, कहा था भौजी, सुन तू हइये ना। का बात तोहन बर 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 लगाए? अरे बाबू हो कहा था चला देबू, तो चौंकत यहाँ का निका खानवा मांगत ही तो। तो खनवा अबहीं खाया, ऐसा है कि हम जात ही नहाए। कहाँ नहा जाता है? अब वहाँ माघ मेला लगा है। माघ मेला में बाबू पगला जिन कहा था ही, ठंडी बहुत गया है। अरे ठंडी का करे, सब जात है कमलेश, आज उनका बैठाए ही प्रतापगढ़ स्टेशन पर, हम कहे रुका रहे, हम आवत है तैयार। तू दुल्हन हमारा कपड़ा ले आओ, कुर्ता उर्ता, और जल्दी हमारा लोटा दे और झोला, हम जाब। अरे कहा था कमलेश के लगन भौजी, इनका समझावा तुहिन भैया, कमलेश का उमर कहाँ, तोहार कहाँ? ऐसे का होत, नहाए में ठीक रहा तो बुढ़वा, अब कुछ दानो पुण्य करे कि तुहिन सबे के ले साँड़ चर जावत हा पियरा हुआ, इतनी बेर से परेशान आई, और भागा जाता हा, वही बताए न, जाए पियरा सियरा सब चर डावे, हमसे जरूरत ना है, पहले कुल घरो जहाँ से मन कहे। खेते में जौन पियरवा सब चर डावत है, इतनी मस्त फरी गया है। कहत ही बाबू। हाँ। खेतवा तू ग रहे, एनहू तो कहत रहे, हम तो खेतवा ग रहे हैं। कहाँ ग रहे तू, कब हो? अरे बाबू, खेते ना ग रहे, तू कहाँ रहे? अरे वो पियरवा ले मा रून्हत रहे सड़वा जौनी जौनी के, पहले गली का ये है यहाँ सोझे। अरे तो हम पियरवा ले ना कर, गेहुआ जो नहरिया करिया वो ओका कर हम देखे, हम कहे सींचे लाए भाव, सींच उच के ओमे खाद डाल दीन जाए। हाँ, ते अब गोहूँ देखे के रहा हूँ, हम पियर में रहे, तो ओका जौन कहत है दुल्हन, उहे करा जल्दी। अरे बाबू, कहाँ ठंडी में परेशान है हमारा ठंडी हम ना, माघ मेला हुआँ जाब की, अबे कभो ना गा ही, और सब कमलेश अरे हर साल जाता है, जब हम नहाए के आउब, जब उहीं मर गया तो हमारे बैकुंठ हो जाए। तू ऐसा है दुल्हन, तो हमारा इंतजाम कर जल्दी, तो हम गोड़ हाथ धोए के आवत है। ठीक है। चल जल्दी तैयार कर हमारा कुर्ता। करे? का बा बाबू? ई बताओ, तोन्हन का हम जब देखी थे, दोनों मिले का वा भसर भसर करत रहा थे? अरे का भसर भसर, खाना मांगत रहे बाबू, और का बा? खाना मांगत रहे? हाँ। जाने? का बा? इतना भौजाई से जिन बतलावा करा, हाँ। नाही बड़कवा देखे ना, हाँ। तो लतिया सही होइ जाबे। अरे बाबू, का हम कुछ गलत कहत ही, कुछ गलत करत ही उनके साथ? और ज्यादा मेहरारू से बतलाए के शौक होए, हाँ। तो हम जात ही नहाए के लौटब, हाँ। तो वो कहतो बियाह करवा दी, अगर बियाह के शौकियान हुआ मेहरारू को तो। ले, मेहरारू को मैं शौक वाली का, ओ नहीं घरे में खाना पीना न मांगी। अरे तो खाना पीना मांगबे, दूरी से गोहराई के देखत ही लगे दोनों जने सट के बैठा, और ओकरी बाद भसर भसर, अरे जोर से कहते, "भौजी खाना ले आओ।" अरे तब बूढ़ा, उनका बुढ़ऊ थोड़ी है, भौजाई यहीं तनी के लगे बैठिन के का कुछ होइ गया? नहीं तो है, हमका लागत है, मन दौलत है तो है, लौटी तब तो काम, तो है का तो बियाह करी। सब जल्दी जल्दी भर दे। बुढ़उओ का जाने कहाँ ही ठंडी में मरे जात हैं, दऊ न मारे, अपने मर जाए। दिहू ना तो का कहे हम? अरे निकारत ही एक एक जने के, पहले बुढ़ऊ के दई देई, त तोहका देई। कहा थे समझाऊ ना है बाबू, ठंडी लाग जाए, का होए बतावा? हम का करी, हम तो उसी बुढ़वा जू भी आई गया है। हम बोली तो जनते है, ओकरे आगे हमार चलत है, हाँ। घोकियाई लेत है। तू समझाओ चाहिए, भैया होते तो भैया से कही कहती, उनका समझाओ, नहीं ठंडी ठंडी लाग जाए, पैसा कौड़ी ना है, हमका तेरही बरही कहाँ से होए सब? इहे जब उनके समझ में होता ना, तो जाबे न करते न। कमलेश ओ भगवती गाड़ा का जनी कहाँ जात रहन, उहो आइके लहरा लगाइ दिहिस। हाँ, लगा के चला गए, नहीं अपन रहते खेत बाड़ी में रहने। का हो? के सो? हाँ। हियाँ का करता तू चुल्हुआ में? कुछ ना भैया, हमारे खाना मांगे भौजी से। खाना मांगे? हाँ। खाने के ध्यान है तोरे पास? का भा? अरे खेती बाड़ी कुछ ध्यान है कि नहीं? अपना खुदे नहीं पता कर, खेते देख के तो आए गेहूं वाला नहरे वाला। अरे हमका का कहा था, हम तो काम में धंधा के विषय में ये टहरत है, ये तोका ध्यान देके चाहिए। बाबू कहाँ है? बाबू कहाँ नलका जाते ही देख के आवत है। आ तू हो? हाँ। तू कुछ जनात है? का जनात है? अरे जवान देवरे के साथ यस बतियात यह जैसे लागत है कि तू कौन हुआ है? अरे हम कहत है देवरे तो बा, बड़वार भौजाई है, भौजाई महतारी समान हो। अरे तो ठीक है, लेकिन जुग जमाना है खराब, एका तो देखा करा कुछ। होए जहाँ खराब होए, समझे? झोला वोला कहाँ भरत गया के का? तोहरे बाबू पगलान हा। है का भा, भांग वांग पी लेहन का? भांग ना पी लेहन। तब? जात हाँ माघ मेला नहाए। अरे मरे का है का उनका? के समझावे? हम तो समझाओ समझाओ थक गए। नहीं उनका जाए नहीं देख बा, कहाँ है, कौन के दिगा हो? कहे अंतर जाते गोड़ हाथ धोई के आवत ही। अच्छा, अरे अच्छा। का ए दुल्हनिया, तैयार हो गया हमारे समनवा? ले जल्दी। कहाँ बाबू पगलान हा तू? नाहीं बेटवा, हम जाब जरूर। कहाँ जात हा नहाए? माघ मेला नहाए। पगला जिन, ठंडी इतनी पड़त है, तोहार दिमाग खराब है। अरे ठंडी का करे, नहा, दुइ लोटा, दुइ बुड्डी लेब, वही में चला। देखा, अगर कुछ होइ जाए तोहका, इतना पैसा कौड़ी नहीं ना कि तोहार दवाई दरमस हो या कुछ कराए पाउब हम। अरे कुछ जिन कराया तू, हमका वहीं रह जा। जाने भैया। हाँ। इहे सब बाटे, नहाब धोब, राम राम करब कि जौन आज दू दू ठी बेटवा बाटे, पतोह बाटे, इतना खेत बारी बाटे, अब इहे सब बाटे, नहाब धोब तो और पुण्य होए, और कायदे से कमावे धमावे। अरे बाबू ठीक है कहत हा, लेकिन उमरियो तो देखा जौन जात हा नहाए। उमरिया हमार का भय बा, हम नहाब की? ये मनिहे ना। ले हमार झोरा सामान, जाब तो जाब हम। मनिहे ना। देखत हा, बुढ़ऊ के ना, बुढ़ाई दाएं जवानी भकभकानी तो है। देखत ही इनका। ई का बा बोलत है दुल्हनिया? सही तो कहत ही बाबू, का कौनो गलत कह दी? ले सामान, उल्टा सीधा बोलत है, जवानी भका बा। ले दुल्हनिया। ले पकड़ा। अरे बाबू, तू मान जा, कहत ही हम गए नलका देखे, कौनी तू भाग गया। आओ छोटू, इनका देख ले। भैया, हम बहुत समझावते, समझावा नाहीं ते मर जइहैं ठंडी में, बहुत ठंडी परत है, नहाए जिन जा बाबू, ट्रेन में बहुत भीड़ है। अरे तो का बा, घुसुर जाब ऐसे मुड़वा डाई के। कहूँ ही मुड़वा ससक गए ना। भैया, तू समझावा, जा जिन बाबू, कहत ही तोहरे गोड़े गिरत है, जा जिन नहाए, कहत ही। अब गोड़े गिर गया। बाबू, कहा माना, जा जिन नहा, जानता बाबू, नहा जिन हो। हमहू कहत ही, सही कहत हा बाबू, नहाए जिन जा, कतहूँ कुछ नीक बेकार होइ जाबा तो हम सब दिन अब जैसे धरी जाबे। काहे आफत में डालत हा हमका तीनों जने का? जब हम सब खाली होइ जाब, चलब एक दिन नहवा आउब इनका। और का? गंगा तो। चला ठीक है, ले ना जाब, बैठे चलते हैं। ठीक है। बाबू मान गए, चला ठीक है, कम से कम नहाए जाएंगे। नहाए ना जाएंगे, कम से कम नहीं ठंडी मर जाते, कहाँ सो देखता हो। हाँ। इतना छटिया यहाँ जाए भी नहीं। ये तनका समझा जना, मान गए भाई। हाँ, मान गए, ठीक है। अच्छा, का तो नन भनभनात है? कुछ ना बाबू। तू जा खूंटा हुआँ पियरा में, ओका उचरा है, ओका गाड़ जावा, तू जा गोहूँ सींचे कहत रहे ना, हाँ? और गोहूँ पानी लगावा, सींचा। ठीक है, जाते ठीक है। हे दुल्हनिया, तब देख खाना पीना कुछ इंतजाम कर, चूल्हा बासन। ठीक है बाबू। बहाना इन्हन क मारी हम बताई, और नहाए जाब तो जाब, कमलेश लगतो होइहैं। देखत, ए दुल्हनिया। का बा बाबू? कुर्तवा तई ला तो जाई, फिर बजरिए टहर जाई चौराहे पे। नहाए तो ना जाबे, नहीं तो चला जा नहाए। नहाए, नहाए कहाँ अब जात ही, अब हुआँ जाब। ठीक है, लावत ही। अब कुछ वहाँ ठिकात बा मामला, ए जइहें खाना बनवे, हम चला जाब बाजार और वैसे अपन निकल लेब। ले दुल्हनिया, अगौछो बा? दोनों बा। हाँ, ठीक है, जा तू खाना बनवा। बाबू कानी कहाँ कहत रहे, खूंटा ऊंटा टूटा है, मार बरधा उरधा आवत है। अरे यार, ये तो बड़ा तहस नहस कइ दिहे यहाँ सारे बरधवे। हमार पियरवो चर लेहे यहाँ। बाबू ठीके कहत रहेन हो। अरे राम हो राम। ले, आ ही खूंटा गाड़े, सबरा त भुलाई गे। कैसे करब अब? जाई पहले सबरा लेके आई। ई सारे जल्दबाजी में का बताई। साले गए खेत सींचे, खेते में पहुँचे मशीने पे तो पाइप है ना, पाइप घरे भुलाई गए। अब जाई पाइप ली तो जाई खेत सींची। मौका अच्छा मिला है, वो खाना बनवत है, उन्हें दोनों गा हैं खेते, अब यही बीच में हम निकल ली, अब हम निकल ली। का बा खट से होता है, देखी तो। हे भगवान हो, लागत है बुढ़ऊ गएन का। रुको तो चप्पलो पहन ली, देखी हम। कहाँ भागिया भौजी? बाबू गएन। अरे बाबू चला गए रे बाबू, ओ दाद रे जंजाल। नदी गाड़ू नहीं के। काहे के रोवत है? बाबू गए भैया। बाबू गए? बाबू गएन नहाए। का यार, तू बिना जाने समझे रोवत हा, जैसे चार जने का और जनवावत हा। या अब जा भौजी, सही बता ना बात, हम सोचे बाबू चला गए। आ त नहाए गएन बाबू। रस्ता की जाबे तो केहू देख ले तो बता दी। ऐसे ऊंचे खाले मेड़े डांड़े कूदत फानत। अरे राम हो। भैया, ऐसे भौजी का आवा अरे, का चाही? का दोनों जने लखत हा? जा पकड़ा, नहीं चला जइहैं। चलो, चलो, जल्दी पकड़ा, बिना पकड़े आया जिन। ऐसी बुढ़वा से जीव भी जाए, जब दशहरा का नाती जहाँ लौट के आवत आज। ए बुजरी, देरी में देर होती है, यही में कमलेश लखत होइहैं स्टेशन पे। अरे, देखा ना है बाबू यहाँ। कहाँ निकल गए? हाँ यार, देखा तो ना, काफी दूर चला गया। हे वो दतवा। अरे, चला भाई, चला, चला। चली गंगा माई आज स्नान करवा रही हैं। अरे, बाबू, बाबू कहाँ? कहाँ बाबू, कहाँ? कहाँ? कहाँ जात है बतावा? अरे जात है बाजार, वही चौराहो पर सब्जी उब्जी ले आवे। कहाँ? झोलवा लेके? ई टाठी लोटा लेके? टाठी लोटा लेके जाता है। अरे झोलवा मुँह में हलबुलाई के धरा रहा, उठा ले है झोलवा। झूठ ना बोला। झूठ बोलत हा, तू देखत हो, या सब भरे यहाँ कपड़ा लत्ता होए, देख ले इनका। या गिलास, लोटा, हाँ? टाठी, जात है नहाए। इतना समझा रहे, माने ना तू। नाही, अब दुल्हनिया से मांगे, लेकिन उहे झोलवा मिला अगुआ लेके हम चला आवे। ए, जात है माघ मेला नहाए गंगा जी। छोटो, एक काम कहे रहे जिन जाया बाबू नहाए, हमार चला घरे। अरे यार बेटवा, जा, जा यार। नाही यार। अरे गंगा माई बुलावत के हाँ। अरे। नाही, जा, जा। अरे चलबे तू? अरे जाने। हाँ? ये मनिहे ना। हाँ। इनका ला छिदा। अरे यार, छोड़ा यार, जा, जा। अरे यार। हाँ यार। इनके भैया पकड़, इनका छिदा लिया। ले, इनका हम डौली। अरे यार, कमलेश लखत होइए स्टेशन पे। जाओ, जाओ। अरे भाई यार, जा, जा यार, जा, जा। जा, जा यार। अरे यार, अरे यार, जा, जा। बाबू जानता है तोका समझाए रहे हैं, जा जिन नहा तू। अरे यार, जा, जा बेटवा। नहीं, ट्रेनिया छूट जाए यार। ट्रेनिया नहीं, चला यार घरे। एक काम नहीं करा, यार। मनिहे ना इनके छिदा ले तो। अरे यार, कमलेश लखत होइए अरे यार। बाबू, चल। अरे नहीं यार, जा, जा। अरे यार, जा, जा। बाबू। गंगा नहवा अरे यार। अरे यार बाबू, का छठिया गया, ठंडा उठा लिया। अरे नहीं यार, जा, जा। अरे यार, अरे यार, जा, जा यार। चला रे। चल इनका। चला। बहुत जिद्दिया ना अरे छोड़ दे यार, छोड़ दे यार। अरे बाबू, अरे लाई ले। छोड़ दे यार। गंगा माई बुलावत है हमका। गंगा माई? हाँ। अरे यार बाबू, ना गंगा माई ना बस। नहीं, गंगा माई बुलावत है हमका। पकड़ा बाबू, सही पकड़ा भैया। सही पकड़ा, टंगिया पकड़ा, टंगिया पकड़ा। हाँ, उठाओ, चला। चला बाबू, नहा जिन जा यार। नहीं यार, तो का है इनका भैया? हाँ? इनका का होइ गवा? कुछ ना, माई जात रहन गंगा नहाए। अरे भगवती घर आई मरा जात रहा, दुनिया के बउआल पाल। हाँ, देखत ना, ना छिदा के। हाँ, हाँ, हाँ। बताओ भाऊ, तबे सब हमका ना जाए। भगवती घर मरा जा रहा है। मरा जा रहा है। बुढ़ाई दाएं छठियान बाटे, जात हम माघ मेला नहाए। दई झरुक रात। अरे ले आ बाबू। अरे भैया। ले, ले, क्या है इनका? बहुत तेज बहुत हैरान करन जान ले। का बुढ़ऊ, तुहू तोहरे जवानी भकभकानी है बुढ़ाई दाएं। करे दुल्हनिया, तोका कहे कि हम जात ही वही चौराहा पे। अरे ले, झोला तो कर पकड़। इनके सब एक पठाई दे। हाँ, तो चौराहा पर है, एक टठिया लोटो लइके। ये झोलो तोसे मांगे थी, ये दिहू। अरे बुढ़ऊ, तू तो कहे हम जात ही चौराहा पे, तो तोका टाठी लोटा लइके जाए का है? अरे झोला ले जाई, सब्जी ले आई। हाँ, तो झोला मनई खाली लइके जात, ई नाही भर के लइके जात है। तोहरिन जाति ना जाए पाए, तोहिन यहाँ, हमारे घर बाबू, तो कब जाए, नहीं, नहीं रहा तू घरे। अब तोका हम बता देता ही, तो ना जाए। समझा देता ही, अगर गया कुछ भवा भवा, हमसे सबसे कौनो जिम्मेदारी ना है। ना, हाँ, समझ ले, हाँ। पैसे तंगी चलती है, पैसा कौड़ी तू बहुत परेशान करे कम से कम कुछ समझा करा, तोका गंगा माई स्नान करे क्या है, नहाए क्या है, जब खाली पाए के तो चल हम नहवाए देब। तो जौन कमलेश के बैठा है, यही का करिए? अरे, रहा हमका का पता? कमलेश अपन जइहे ना। बैठा है, वो अपन जइहे का? उनसे का मतलब बाटे? अब जाए के ना है लेके बैठा रहा। कपड़ा पहले तो उतारा का। ले ना जा। उतारा का, पकड़ा पड़ेगा। कपड़ा उतारा इनका, कहते चला अपन थोड़ा बहुत हम खेती बाड़ी देखें। हाँ, उतारा। जात हा नहाए, हुआँ बुढ़ाई जाए, पता लाग वहीं बूड़ के मर गया, चला हमरे सब जिए। ले, ले जा, हाँ। कपड़ा लत्ता। अब यहीं बैठे थे हम। बैठे ही, कतो ना जाए बताओ का। हाँ, ना जा। तुहू ध्यान दे रहो इनका तनिक। अब इनका हम देखे रहब, इनका जाए न देब, 1 मिनट ये दुआरे से ना डोल सकते। मारे नहीं, ऊंचे खाले, ऊंचे खाले, मेड़े डाड़े परेशान कर दिए। ले का भौजी रखा, जाते हम पाए पाए रहे, ले चलो, चलो, चलो। हम जाते हैं खेत सींचे। बुढ़वा का बा, जीव के जंजाल बाटे, इसी थमा जीव अजीरन भा। ए दुल्हनिया। हाँ। तई पानी ला एक गिलास तो। कमाई के लौटा। कमलेशवा बेचारा वहीं लखत होए, इतना परेशान भए, तबो न जाए पाए, सारे कपड़ो छोल लेहन, धोतियो छोल लेहन, देखत हाँ गौछम लपेट के बैठा देहन। अब इतना परेशान भए, तबो सारे न जाए देहन। कमलेशवा बेचारा हुआँ लखत होए स्टेशन पे, सारे छिदाए ले आए आधे रास्ते से। अब का बताई? का हो? हाँ। आया ना, ना, हम लखत लखत हुआँ से परेशान होइ गए। अरे यार, जात रहे, एक फेरा तैयार भए, सारे रोक देहेन, ना जाए देहेन दोनों बेटा ने, और उन्होंने के पठे दे खेते जा, चुप्पे भागा रहे। सरवे उ पतोहिए बताए दी से करी मैया का, आइन उन्होंने काज जी कहाँ से घूम के, उन्होंने रपट लेहेन यार, नारे खोरे के भागा रहे, सारे आधे रस्तो छिदाए लेहेन। तोहरे चलतन हमहू ना जाए पाए, या स्टेशन से लौट के आवत ही हम, हमारा ट्रेन छूट गई। तू इनके लखत लखत कहे रहे कि बिना तोहका ले जाब ना। छूट गए? छूट ना गए और का भाई? चला, एकई तो जाए वहीं। एकई तो जाए। अब हम तोहरे भरोसे रहब, तो हम जाए न पाउब। नहीं यार भैया, अब चला तोहका ना लिया जाब हम, नहीं यार, चला यार। चुप रहा यार। अरे यार, चला। अरे यार, ट्रेन छुटवा दे। देखता है, गांठी गोड़े से मजबूर है यार। जाना भैया, जाए दिन हमका लियाए चले, जरूर एक बुड्ढी हमहू मार लेब, कम से कम तोहरे तो लियाए गए से नहा ली, एक बुड्ढी मार ली, हमरो बैकुंठ हो जाए। अब ए सारे लोच्चा तो दुनो हमरे हइये हैं, वैसे पतोहियो बा। न जानी कौने घरे के मिल गया है, नहाए धोवे के हुकुम नाव ना ले तो दान पुण्य करे। अच्छा, तो इतना कहत हा, हाँ। तो ठीक है, तोहका लियाए चलब, चले पाया तब, हाँ। ना त हम जाब भाई, हम नहीं, हम चले पाओ। ई बतावा, अपना तो गोड़ केहे जाता यहाँ, आ साथे साथे हमरे बुढ़उओ के लियाए जाता। काल कतहूँ ही मर बिलाए जातेन, त केका पाप लागत? कैसे बोलत या का? हम इनका छिदाई के लेके रहे का? कैसे बोलत है? हाँ। जैसे बोले चाहे मुँहे से बोलत है, मुँहे से बोलत या है। हाँ। देखत है कैसे बोलत या है? अरे, ई रद्दी है। लिया जात रहे, ये हमका खुदे रोकेन है, ये नहीं चक्कर में हम जाए नहीं पाए। चाहे जा, आ चाहे जिन जा, मगर हमरे बुढ़ऊ कतौ लियाए के जाया जिन। अगर ए गएन, कुछ नीक बेकार ऊंच नीच भा, त एका जान ले, तोका हम जेल के रोटी खियाऊ। चुप! तोरी चुप रहे बुढ़ऊ। चली जा ना है भाई, जाने भैया, एकरे सहूर ना है, ना बोले के है, कौनो बोले के हम जात ही भा, चाहे जा, हाँ, चाहे जिन जा। हम इतना के सुनित ना है, चाहे जा, चाहे जिन जा। अरे ना यार, एकरे सहूर ना है। कहत है, सुनाइन का? जा, जा, निकला। हम जात ही। ना है। कम से कम कुछ सहूर सीख लिया, बोले के है ना? हमार भाई लागे तो है, ससुर लागे, ऐसे बात करे जाए तो बहरे के आदमी से। बोले तो जिनी, हमार खोपड़ी बहुत खराब है। चली जाओ ना, रिस बहुत लागा है, एक तो नहाए ना जाए पाई, ओकरी बाद आए के तू के वह हमका लिया जाता है, साथ देता है रात दिन, ओकरी बाद हमार उनका बात व्यवहार है, तो तू उनका दुआरे से अरे तो नहाई न पवैया, जात हाँ महाकुंभ नहाए। हाँ, आए हैं। जा, मैया।